अरे बहिनी, भगवान तो एकदम घेरते चला आवत हैं। लागत बा जिज्जी भगवान आज मनसाई हैं। अब बहिनी इतनी गर्मी होती बाटे, गर्मी के मारा रहाई से ना, भले खूब जमक के बरसे। हाँ बहिनी, लागत बा आज बरसिहैं का। अरे जिज्जी, मौसम बना बा तो तंची बरसई देती हो, तू तो पहिले डरवाई देती है। अरे बड़की जिज्जी, बरसे लागत तब तो औरे मजा आई जात, झमझमाहट बरसे खूब, तब यही खेतवा में बैठावत बैठावत नहाऊ लीन जात। अरे हाँ ललका बहिनी, सही कहत यह, पानी बैठावे, वो धान बैठावे में और पानी बरसे तब बहुते मजा आवत है। टोकि दा सब जनी माई लोग, टोकि दा। हाँ, जौने बरसैया हुए तब्बो न बरसे। हाँ, नाही तो। अरे मोरी मैया, बूढ़ा का देखा। अरे बहिनी, बुढ़ीवन के ज्यादा नहुआस लागी रहत है बुढ़ौती में। सही कहत है रे दखिनाई। चाहे जैसे चार बूनी गिरे, तैसे कांपे लागे। अरे ललका जिज्जी, देखियो ना है कलिया, तब पनिया बरसत रहा तो बूढ़ा कैसे करत रही। ये घुघुट्टाहौ भतार काटो, बड़ी नकली उतारत ही हमार। घबरा ना नानियो, तोहरा सबन बुढ़ाबू कहियो, जिंदगिया भर जुआनी न बनी रहबू, तब तू करबू। हाँ? ले आ ले बहिनी, होई गे का चाही। धान बैठावे आ हैं सब जने की झगड़ा करे। झंखा तो झंखा, तोहरे सब अपुना का झंखा। हमरे पीछे न परेशान हुआ भतार काटियो। हमें यह सबा कि अबहीं तक तोहरे सब जने के साथे काम करत हई बुढ़ापी ले। और जौने दिन तोहरे सब बुढ़ाबू ना, घुसकब पहाड़ होइ जाए, घुसकब तोहरे सब के। और खटिया ले लेबू, उठबे न करबू। जवन बहुत बात कहीं आवत बा झाई झाड़ तोहरे सब जनी के। अरे दखिनाही बूढ़ा सही कहत यहाँ, सही कहत यहाँ बहिनी, 70-80 साल के होइ गई हमार बूढ़ा। मुला बहिनी अबहीं एकदम टनाटन, टनाटन यहाँ बहिनी अबहीं एकदम। अब बहिनी हमरे तीनों जनी ले ज्यादा काम कइ डरावत ही हमार बूढ़ा। ओह देखा बहिनी, निरहुओ भैया आई गए। आवा, आवा निरहू भैया, आवा। हाँ, आवा, तोहरा इंतजार रहा। अरे भौजी, सब जनी पहुँच गए हऊ, खाली हमहिन पछड़ गएन। हाँ, हाँ, बस भैया, आवा अपन जना है, ले ले तू पाटवा। अबहीं शुरुए हुअत बाटे। अरे मोरी मैया, ई तो बरसहू लाग। ले आ ले, निरहू भैया के उते पनियो बरसै लाग। ये नहीं निरहू भैया लेके आए हैं पानी वानी। हाँ रे निरहू भैया, और पहिले आए होता तो और बढ़िया रहत। तऊ हो बड़की जिज्जी, यही घामे में अपने सब झुराई गएन। जा भौजी लोग, अरे जब मौसम बने, भगवान का मन कहे तब तो पनिया बरसे। अगर हमरे ना आए से भगवान खुश होइ जाए, बरसे लागे, तब तो हम सबके खेते में पहुँचा रही। हाँ निरहू भैया, सही कहत हा। तब तो केहू का सींचे पाते जरूरते न पड़े। अरे बड़की जिज्जी, अगर ऐसने होइ जात तो केतना बढ़िया रहत, मनइन के केतना रुपया बच जाए। हाँ ना तो मनई सींचे सींचे दम निकल जात है यही गर्मी में है। अच्छा चला बस करा सब जनी। हाँ सपना देखब बंद कइ दा। बढ़िया जुआर मौसम भय बा, सब जनी झमाझम होई के धान बैठावा अब। अरे काहे के परेशान है ललकी, अब तो निरहुआ भैया आइ गए, अब तो वैसे हाली होई जाए। मुला जिज्जी बैठावा, बैठावे से पूर होए खेतवा, बतकही करे से ना होए। हाँ, हाँ, तो बैठउती नाई दखिनाही, काहे हमें लखतिया है? अरे मोटकनी गौते ना एकार कजरी वजरी, देखत है केतना बढ़िया मौसम भवा बा। हाँ बड़की जिज्जी गावा गावा, गौबू तो और सही आए धनवा बैठावे मा। हाँ बड़की जिज्जी कौनो मस्त कजरी गावा लहकौआ। अच्छा भवा हमहू चला आएन धनवा बैठवावे, आ यही बहाना कम से कम भौजी लोगन का कजरी तो सुने के मिले। हाँ हाँ निरहू भैया काहे ना, ओका तो हम जानते हैं भैया, यही के मारे तू आइन है। अच्छा बड़की जिज्जी अब गावा, तीन के तेरह लगाए हो यही मा, हाँ नहीं तो। गोरे रहली गोरी गोरी कन्या, कौने गुण सांवर भैली ना। गोरे रहली गोरी गोरी कन्या, कौने गुण सांवर भैली ना। नैहरे मा रहली पापा के दुलारी, नैहरे मा रहली पापा के दुलारी। ससुरे अरे वाह भौजी वाह, बहुत मजा आइ गे तोहरे साथे धान बैठावे में। नाई तो हम खेते ओते में जाबे नाई करित। अब बताओ भौजी, हम तोहरे खेते में धान बैठावे आउब। अरे निरहू भैया, टेंशन ना लिया, अबहीं बहुत बैठावे के बा। अब एक महीना ले हमरे सबके साथे रहा और धान बैठवाया खूब बढ़िया। हाँ भैया, अब खूब कजरी सुनाए एक से एक लहकउआ बड़की जिज्जी के। सही कहा था भौजी।